अइसन बराती नहीं देखेन आज तक, जिया करे धका धक। केहू के एक आँख, केहू के एको नहीं, केहू के एक आँख, केहू के एको नहीं, जेकरे एको नहीं, तेऊ देखे टकाटक, जिया करे धका धक। अइसन बराती नहीं देखेन आज तक, जिया करे धका धक। केहू के एक हाथ, केहू के एको नाहीं, केहू के एक हाथ, केहू के एको नाहीं। अरे जेकरे एको नाहीं, खाए गपा गप, जिया करे धका धक। अइसन बराती नहीं देखेन आज तक, जिया करे धका धक। केहू के एक गोड़, केहू के एको नहीं। अरे जेकरे एको नहीं, केहू चले धमाधम, जिया करे धका धक। अइसन बराती नहीं देखेन आज तक, जिया करे धका धक। कैसे लाग गोड़की अम्मा हमार गनवा? कहाँ रहे कलुआ, अबहिन तक देखाने नहीं सवेरवा से? पूछो ना बड़की अम्मा, का बताई। काहे रे, अइसन कौन काम करत रहे जौन पूछे लायक नाई है? पूछो ना बड़की अम्मा, बड़े दुख के बात है। अरे बताओ रे, हमरे लिए दुख के कौनो बात नाई है, ते बताओ। बड़की अम्मा, तू बड़ी गरीब इंसान है। अरे बा, कलुआ नहीं के, ससुरे नहीं के, हमरे काम नाई है। अब मारे वो चमाटी कि मुँह तार पाछे घूम जाए, हमरे काम नाई है। हम कौनो चीज के गरीब है हम? पर हम है बड़की अम्मा, हमरे डिप्रेशन है, सर दर्द है, बदन दर्द है, और फुलगेना के टेंशन है। तोरे का है बड़की अम्मा? अब देखो, तू गरीब है कि ना है, धनी तो हम हन। हाँ रे कलुआ, भगवान तोहे का कुल बदा करे रहे, तुही का कुल अमीरी दिहे रहे, हम गरीबे सही। लेकिन तो बड़की अम्मा, ई सर दर्द, डिप्रेशन, ई कहूँ तुहे ना होइ जाए, जो कहूँ हम ऊ बतिया बताई दी तो। कवन बतिया रे कलुआ? वह तो हम तब से तोसे पूछित है, बताओ रे। बड़की अम्मा, बड़के बप्पा गए। कहाँ गए रे? बजारे गए हैं। हाँ तो हम का भे, उन्हें तो बजारे हम ही तो भेजे हैं, तो जइहे ना। अब भैया की तो इन्हें असली बतिया बताए दी हम। बड़की अम्मा, अइसन बात है ना, तो पालक, मिर्चा, धनिया और सरसों और एकल कुल के बियरन लिए कहा ना, तो यही बदे पुरबहा के लेके गए हैं बड़के बप्पा बजरिया। सही रे कलुआ, सही बताओ, सही बताओ, तो हमार दिमाग ना गरम कर, सही बताओ, रामो राम दे बताओ। अरे बड़की अम्मा, माई के किरिया खाई त कनो हमें झूठ ही लागी ही, इहो कोनो झूठ बोले वाली बात हो? दादा, कोनो जिंदगी और मरे जिए के सवाल हो? विद्या माता और रामो राम दे। अच्छा तो ठीक है, आवे दो न दहिजरू पुतऊ का, नदी गाड़ू का, आज तो उन्हें हम कच्चे चबाई खाई अब। इहे हुए, बड़के बप्पा से 20 रुपया मांगे रहे, नाई दिहे रहे, अब करनी भोगे आपन। जस करनी तस भोगा ताटा, नरक जात तब क्यों पछताता। अब जाओ नरक, अब काहे भाई, काहे भोगत है? जब जस करम करे रहबो तस करम पइबो। 20 रुपया दे दिए होते तो 20 लात से बच जाते, अब 20 रुपया ना दिए तो 20,000 लात खइहैं, उगारी खइहैं। कहती हूँ बड़की अम्मा तो चौराहा के लंगिया चला जातन और देखतन कि बड़के बप्पा का करत है पुरबहिया का लेके, तार कुछ मदद कर देतन, पर अब का कह सकित है, कैसे मदद कह सकित है? साइकिलिया है पंचर और पैसो नहीं है, निहत्था आदमी हन हम, तहार का मदद कह सकित है भाई? निहत्था लाचार इंसान का मदद कइ सकत है? एक फूटी कौड़ी नाई है। चला जा रे भैया, तैका चला जा, तनी देख आए का, हमें बताई दे कौन रंग रानूस करत है, तो उनका हम खमची निरमा पाउडर लेके आज लेके आए हैं, सर्फ एक्सेल बस धोई बोन है, दद्दी गढ़ऊ का। चला जाते रे भैया, चला जाते। अब काव जस हम कही तस तू करबू? अब दे दे तू 50 रुपया तो पंचर बनवाए चला जातेन, देखिए उतन। हे भैया, हमरे 50 रुपया नाई है, अब आधा बोरा गेहूं निकाले हैं, ले जाओ, वह बेच लिहो भैया, और पंचर बनवाए लिहो, और हम तो का करी, हमरे 50 रुपया तो नाई है भैया। अब रहा दियो बड़की अम्मा, गेहूं एहूं काव बेची, अब जाए दे, उधार कइ दी थे और काव। नाही रे बच्चा, नाही रे ललुआ, चला जा, 20 रुपया हम तुहे दे दी थे, 50 रुपया उधार कइ दिए रे भैया, चला जा रे। तब लाओ हाली जा, ज्यादा देर वेर ना करो, लाओ हाली से 20 रुपया दे दो, अच्छा 50 रुपया उधार कर दे। हे भैया, वही जा, ढकवा धरा नाई है, वही एक ठो ईटा गाड़ा, ओका उठाए दे खुरहरिया के ईटवा, तो वही 20 रुपया धरे हैं, ले ले जा। वह नाई है बड़की अम्मा, वह से बड़के बप्पा निकाल लिहे रहे। आय, वहू से बड़के बप्पा तोरे पैसवा निकाल लीन? ये ई नदी गड़ो का चाहत है? आज रामो राम दे, ये का चाहत है? आज हम इन्हें बताई दियब। जा रे, जा कलुआ, लाला के दुकानी पे कह दे कि हमरे बड़की अम्मा कहिन है कि 20 रुपया हमें दे दे, जा, मैं तुरंते दे दिहे, जा। जा ते जा, देर ना कर। ठीक है बड़की अम्मा, जो तू कहत हो तो चला जाई थे, वहीं मांग ली थे। और का कहे? जाओ नदी गड़ऊ, तुहा का कहे झिनको के बप्पा। अरे हम 20 रुपया ताई तोपे रहन, वहू तू ले गयो। आओ देखो, आज तहार खैर नाई है, वह सर्फ एक्सेलवा से तुहा धोइब हम।